का रे ललकी, कई दिन से चंपा क फोन नाय आए बा। कई दिन बहिनी पहिले केहे रही है कि चंपवा घरे बड़ी परेशानी बा। और का जनी बहिनी, लउते फोनवा तनी मिलाए के देखी तो ओके बुढ़िया सोझ ओझ भई कि ना। अरे मोर जिज्जी, उनके बूढ़ा त जवन मकई हईन मोर जिज्जी, अब काव कही, कहत सुनत नाय बनत बा। उनके बूढ़ा के देखे बहुत गुस्सा लागत मोर जिज्जी। अरे जिज्जी, तू जानते हो ना, वही दिनवा हम फोन किहेन है, अबहिन भा होए 3-4 दिन, अब हम बतियात रहेन, अब आइन जवन रेरिया टेरिया बोले लागिन, "का रे कवन या, कवने से बतियात है?" कहिन, "हमार भौजी हईन, हमार मझिलकी भौजी हईन।" और की कहत हिन, "कैसन भौजी, केका कहत हिन भौजी?" अब जिज्जी हम तो चुप होई गएन एकदम सन्न। भतरा काटे नहीं के माइन, तोहरे लोग ते और मारे हऊ, सक तो नाक कटाई लेबे। जब वो कहिन कवन भौजी तो तोहका लेके रहा गेर में, लेके रहा गेर में, सही होई जाती न। तोहू काव कही, अब तोहरे लोग तो मारे हऊ एकदम से। ऐसे 4 दिन रहो, 4 दिन रहो, बस पता चले कि जवन बाटे वन जानी है कि हमहिन शेर है, तब से हम्मे डेरात बा। तो ये लोग के बोलते निकरत ने, तुहू हो इसे दखिना हो हई। घर में झगड़ा करे के होए तो दोनों जनी तोरिया मोरिया, तोरिया मोरिया, धई के झोटिया शुरू होई जाए। और बहरे बोले के कहि दे, दोनों जनी सुटुक्की बंद। अरे मोर जिज्जी काव बोली, वैसे वो बुढ़िया बोलत आए रही ना जिज्जी, हमरे तो समझे में नहीं आए, हम कहेन काव बोली वह बुढ़िया का। लाओ फोन देव, फोन देव, देखी तो। बेचारी के एक दिन देखा, 2-3 दिन खाना ना देता, इतनी हरामिन बिया। लाओ फोन दे। आज अगर बूढ़ा आई जाते ना तो आज उनका हम झरियाई देत नीक से, इनका हम झरियाई देत तो उनहु जान लेते। हे झिनकुआ के अम्मा हे, चल के रे एक दुई रोटी दे, दुई रोटी ना बनाई पावे, इतनी जून होई के पता न का सुबेरे से ठेलत हऊ, कवने कामे में हऊ। वही दखिनहिया बनाए बा, दखिनहिया घरे बा, जा मांगा। हमहिन बनाए के देई तबे तू पेलब्या, तबे पेलब्या तू निमहुर काटू, चुल्हपतनू, तबे पेलब्या तू, ना तो तू पेलब्या थोड़ी। वो बनाए रहत है, रच रच के एक एक चीज बनवत बेचारी। तो तोरे हाथ गोड़ ना बा, चल के दे तब खाई। चली हमसे खाना मांगी, कुछ ना कुछ करते रहत है, कोदाए बैठत नहीं देखी तो कुछ ना कुछ हरदम करते रहत है। तो चली ओसे 1 घंटा कही हमें खाना दे। दहिजरू के पुतऊ तो ठीक ही रहे और चला जाया हमरे लगे से बस। ये दहिजरू के पुतऊ के देख ले, यहाँ हमें रोब देखावे। मैंने हम चलते चंपा बहिनी के लगे फोन करे, पहले देखी उनके बूढ़ा का हाल बा, सुधरिन की वैसे हैं। बतावा, 4-4 दिन बेचारी खाना ना देतिन। अब उनका हम बताई, एक दिन बोले है, देखी तो आज फिर। अरे तू सबके ऊ होई के हऊ, सबका बोले जाबू, सबके घरे घरे, सबका। नहीं, तू जानत है वैसे अपने घर के बहिन बिटिया रहत है, बिना बोलन चाले। अपने घर के बहिन बिटिया चाहे जितना जे सतावे, बोले ना, बोले ना, तोरी ना सुन ले हो। तू सुना वही, हम ना सुनब साहब, हमरे घर के बिटियन के सताए ना तो हम ओका छोड़ब ना। जो दखिनहिया फोन लाव दे, लाव दे फोन, हम ही लगे फोन लगाए, देखी थे। हाँ, हेलो, हाँ चंपा बहिनी, बोला। अरे बहिनी, उहे मिलायन है कि तहार बुढ़िया कैसे बा? अरे भौजी, बुढ़िया ना कहे बा हमार बुढ़िया, अब काव कही भौजी, जान ला जब से बोल दिहू तब से तो बहुते सुधरी बा भौजी, बहुते, लेकिन 2-3 दिन से फिर नौटंकी करे बा। बताई, एक दिन नहीं ललका भौजी बतियात रहीन है, बतियात रहीन भौजी, और ऐसे हाल चाल पूछे तने में आई के कहिस के या हमके हमरे भौजी, और कहिस कवन भौजी कैसन, तो जानिस तो ही ना हो अब बोलबू, लेकिन ये बोलिन है ये ना भौजी। तो ललका भौजी कुछ बोलिन ना, वो है पाए कि वो सोच लिहिस कि इनके भौजी ओजी हम्मे डरात हैं, तब से फिर सतावे लाग ना है। तो भौजी जब से तू बोल देहे रहू है के तब से एकदम सुधरी रही है। नाही तो बहिनी हम ललका भौजी ना है, हम्मे ना जानू कि ललका भौजी है। अब कहाँ है? दा तो तनकी फोनवा, आज उनका हम बूढ़ा के ना लाइन लगाए देब, लाइन आज वो लाइनी फोई गई है। दा तो फोनवा बहिनी कहाँ है? तनी फोनवा दे तो बताई थे उनका हम बुढ़ंचा का, उनका हम छोड़ब। जान ले हमरे ऊ पितकोप चढ़ी ब्या ना कि अब का बताई बहिनी, जनबे करा थे। तो खाली फोन दे बस, फोन दे बूढ़ा का, आज उनका हम सही कइ देब। कह कितनी बड़ी औकात बाटे कि हमरे घर के बहिन बिटिया को बोल दे हो, बोल दे, इतना बड़ी होई गई हैं तीरंदाज। हे भौजी, हईन ना घरा, बुढ़िया बा ना, काव करी भौजी, चली गई बाटे आज अपने नैहरे। ओकरे नैहरे रहा भौजी, बताई, ओकरे भतीजे के बियाह, ओकरे भतीजे के बियाह रहा और न्योता आए रहा है कि कई दिन से बलउआ, लेकिन जात ना रही है, आज गए है। इतनी डेरात है, सोचत हमार पतोहिया कुछ लुकवाए चोरवाए न ले, है जान ला भौजी, डेराते रहत है। चला बहिनी, ना है कौनो बात ना बा, तू बनाए के खाए रहा कराओ, डेराऊ जिन उनका, डेराऊ न, अब आवई दे उनका, जहाँ आई तुरंत फोन लगायो, और हम उनसे मिलित है, मिलित उनके बूढ़ा के अबकी मारब खटिया खड़ी होइ जाए, वे का सोचे हैं। अबहिन वे कौनो पाले ना परी हैं, एक नाते ना कौनो पाले ना परी हैं, अब वो जानी है कि हाँ केहू मनई हम्मे मिला बा। हाँ भौजी, ठीक बाटे, आवे दे, आवे दे, हम तुरंत फोन लगाए के देब भौजी, तुरंत बतियायो उनके बूढ़ा के ना। हाँ बहिनी, ठीक बाटे। और चला रखा तब, और जाए खाना वाना बनाए खा। और डेरावा ना करा तंचो, एक पैसा के ना डेरावा करा, हम हई तोहरे साथे ना। यार बड़की भौजी है, तू केका डेरात हो? हम उनके खटिया खड़ी कइ देब, हम लिया लाइब ही 2 साल राखे रहब, के खटिया खड़ी होइ जाए, उनके देखब केतनी औकात ब्या बूढ़ा टूढ़ा के। केतनी बड़ी औकात उनके बाटे, एतनी होइ गई हैं। अरे देख लेब उनके, चला, ठीक बा? हाँ ठीक बा भौजी, ठीक बाटे। और चला भौजी, चला अब रखा, चली थोड़ी काम वाम कइ लेई। जानत हऊ भौजी, बुढ़िया बा ना, कुल कमवा बुतवा छोड़ के हमरे ऊपरा गई बा। आ तनी भौजी देख सुन लेई हमहू काव करे धरे के बा। ठीक बा बहिनी, ठीक बा, चला रखा। और कई कुर कराए ला जौन करे के बा। और जैसे अइहें लेकिन भुलायु ना बहिनी हमार, उनके संपर्क कराए देहु तो तब हम बताई थे उनका। चली जिज्जी, तंची कमवा देख लेई, दखिनहिया अकेले बा, और पता न काव करत बा, काव ना, चली तनी कराई लेई। और जिज्जी, आई त हड़कायु, ऐसन हड़कावा जिज्जी, जहिया वो सही रहा। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, ये साइकिलिया हम लइके जाई। बड़की अम्मा, कहतू तो जाइत जवन बाटे स्कूले, ये साइकिलिया लइके चला जाइत। आओ बड़की अम्मा, सबसे अपने सथियों अथियों से कह देब, हमार बड़की अम्मा हम्मे ताई साइकिल निकरवाए हैं। लइ जाई बड़की अम्मा? लइ ना जाता दहिजरू पुतऊ, का आया है पूछे? लइ जा, के रोकत बा कि ना लइके जा, जाओ लइके जाओ, घूम टहर। ऐसे बड़की अम्मा, हम फुलगेना खिया चला जा साइकिलिया लइके, ऐसे चला जा बड़की अम्मा, अगर कह दे तो चला जाई। सारे, साइकिल लइके ना जाए के बा, साइकिल छुई दिहा सरऊ ना, ते अब्बे बताई तो तहार, अगर साइकिल छुया तो के साले के देख लिया। देखा बड़की अम्मा, देखा ये बड़के बाबू कैसे कहत हैं, देख लिया, देख लिया बड़की अम्मा, तो को कहत हूँ लइके जा। ते लइ जे पुतवा लइ जे, का इनके कहे लाग है, ते लइ जे। बेटवा बिटिया न साइकिल छुइहें त के छुए दूसर, केहू लइ जे, का कहाई दे। ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा, हम लइके जात हई बड़की अम्मा। अब बड़की अम्मा जाब ऐसे स्कूले जाब, ऐसे फुलगेना खिया जाब अम्मा, तबे आइब। बड़की अम्मा, जाब फुलगेना के देखाए आइब, हमार बड़की अम्मा हम्मे ताई साइकिल लेहे हई। बड़की अम्मा जात हई लइके। तुहिन मूड़े पे चढ़ाए हऊ, दूसर केहू ना, तुहिन मारे हो एकदम से इनका मूड़े पे चढ़ाए के बौरवाए दे हऊ। तब साइकिल आवत देर ना भय, साइकिल लइके निकल गया था। जाए देते तुहूँ ऐसन हया, काव कही तुहका, धन्य हया तू। का रे भुजैटवा, कहाँ साइकिलिया लइके निकरा है? कहाँ लइके निकरा है? अबहिन बड़की जिज्जी खरीद के लइके आइन, देर ना भा खरीदत। के देखा भुजैटवा ओके लइके निकरत हैं। बड़की अम्मा हमरे ताई ला हैं, कहत हैं, तो हम लइके जात हई, जानो? तुहिन जिज्जी, तुहिन एका भुजैटवा के एकदम मूड़े पे चढ़ाए हो, तुहिन ना देखे कितनी बड़ी औकात की साइकिल लइके निकर जाए। तुहिन चाहे जवन करा, तुहिन इनका मूड़े पे चढ़ाए डारे हो भुजैटवा का लूटो का। ए जाए दे बहिनी, जाए दे लड़के, तहूँ दखिनहिया मारे रात लड़कन के पीछे पड़ी रहत है, फिर लड़के खेले कूदे दे। ए जाए ना दे तू जा, हमार का जाए दे।